रसगुल्ला खाब, छेना खाब। बस, और का बोलत है? का हो राज? हाँ भैया, परदेस से कमाए का आइ गया? हाँ। अरे भैया, आइ गया, बड़े दिन बाद आया यार। हाँ यार, कोई मेहनत होई। यार साथी, पार्टी वार्टी देवा कि ना? यार, जब देखा तब जौन पेलइन के पीछे लाग रहा था। अरे यार, दोस्त है हमारा यार, तू यार खवाओ पियाओ, हम तंदुरुस्त रही। जब देखा कहा ओका मारी धका धक फिर। हाँ, इनके पीछे परेशान रहा था, जब देखा तब हियाँ रहन, तब वो जौन खाए, भैया ई खवाए दे, ऊ खवाए दे, हमेशा खाए के पीछे परेशान। देखे ना है कि लाग गया था पीछे पीछे। वो बात ना है ना दोस्त, तोहार दोस्त के नाते हम कहे थी चला कुड़वार में 4 बजे समोसा खवा दे, लेकिन तू जा विश्वास ना करते हमरे ऊपर। चला खवा दे यार, टेंशन न ले, खवा दे। चला शाम की मिला 4 बजे। ठीक है, मिलब। जौन जौन खाए को सब खवा दे, परेशान ना हो। हम समोसा खाब, जलेबी खाब, रसगुल्ला खाब, छेना खाब। बस। और का बोलत है? राजभोग, चाउमीन, चाट। इतना खाए लेबे, पचौबिया कहाँ? अरे टेंशन ना है ना, हमरे पिछवारे बहुत बड़ा जंगल है, वहीं जाई थी दहाड़े से संझा सवेरे। और हमें कमजोर न समझा, हम बहुत कुछ कह सकी थी तोरे ता, तू हमका खवा जा अगर समोसा, चाट, जलेबी। चलो ठीक है, खवा दे। टेंशन न ले, हाँ? हाँ। 4 बजे मिला शाम की। 4 बजे मिलब, हाँ, हम अरेरी चली आपन उखाड़ के, ले जाई कोर और बाल के अपने भैंसी वैसी खवा दी, ओकरे बाद आवत ही 4 बजे फोन करब। शाम के मिले, हाँ, नंबर लिख ले हमार। नंबरवा, हाँ यार, तहा नंबरवा ही ना रहा तोरे हमरे के। बोला। लिखा। बोला। 920। 920। 500। 500। 9716। 97। हो गया ना? हाँ, हाँ। ठीक है, तो फोन कर दिया। ठीक है। आपके द्वारा डायल किया गया नंबर अमान्य है। हाँ। कृपया डायल अरे यार, तू गलत मिलाया यार। The number you have अरे यार दोस्त, पढ़े ना ना यार, तू ही मिला। सही वाला आटे नंबर यार, 9205009716। मोबाइल लिया नहीं लिया? Number you're calling is temporarily out of service. Please try later. फिर गलत मिल गया यार। यार, तू खुदे फकीर हा लागत हा। पढ़े लिखे ना है ना। मान ला हम 10वीं फेल। हाँ, यार,